हेलो, हाँ डार्लिंग, का हाल है? कुछो ना यार, हरिया खरियनवा करिया आयन ना। ना, ये हरियन कोई नहीं रहा तो हम कहीं हरिया चलिए अपना घरे रहा तो तमाम जो है तो कैसे बतवाई? हाँ? अरे जा, बियाह ते हैं तो मने बियाह ते हैं, जैसे ते हैं, मने तुझसे हम बतवा छोड़ दे, तुमका छोड़ दे भाई यार। भाई यार, समझो, हम कहते हमार मेहरारू आ जाई, तब्बो ना तुका छोड़बे। और बोलो। अरे यार, कोई जाने जाई, अब ब्याह होइगा तो मने कोनो हुआ हम का कहा थी, ब्याह के बदिया हमार भाव न मिले। अरे ना यार, हम दुनिया भूल जाब, लेकिन हम तुहका ना भूलबे, का जान लियो। के? अरे शक करत हुए यार, तोहरे गौवा के करत है, एक दो जने हमरे गौवा के करत है शक। हाँ, कहत है इनके बियाह तय है, अब ये दिनों रात कहाँ मोबाइल पर मेहरारू तो नाई बतुआत हुए, मेहरारू तो हम कह दीते कोई पूछे थे मेरे घर वाले, जब तुझसे बतुआई थे तो कहते कहाँ बतुआत हो, तो हम कह दीते कि हमरे मेहरारू के फोन आवा है, जौने सदिया होए वाला है, झूठे बताई दीते। अरे कुछू ना कह पइहैं, आओ, पकड़। अरे कौनो बात ना यार, हम कोई डराए को थोड़ी है। ये हो भैया। हाँ? हे, रख के तुम रखो कोई और। अरे कमलेश भैया। हाँ भैया, नमस्कार। नमस्कार। अरे भैया, कहाँ नमस्कार। भैया, ये खरे वाले हम दता बतुआए रहत हो। अरे वह हमरे मेहररुआ के फोन आवा रहा। मेहररुआ के फोन आवा रहा? हाँ, हाँ, मेहररुआ के हमरे आवा रहा। मेहररुआ के फोनवा तो नाही लागत है। नाही माए भैया, मेहररुआ को हमरे तुका बताई थे। हाँ। मने अरे हम और दूसरे से कोई बतवाबे। हम मान ही नहीं सकते मेहरारू के फोन हुए। तू बतवात को दूसरे रहे हो। नहीं, हम कोई नहीं बतवाए थे भैया। तू गोबरे के बिटिया से बतवात रहे हो। बा मर्दे, हम गोबरे के बिटिया से बतवाबे। ये गोबरे के बिटिया से बतवात रहे हो। पता है नहीं, मने वो कौने करम ला के मुझसे काहे बतवाबे? अरे तहार शादी भी आते हैं भैया। अरे अब कुछ तो लिहाज रखो। अरे ना, गोबरे के बिटिया ना होए। वही से बतवात रहे हो। नहीं यार, सुनो हमार बतिया सुनो। हाँ। हमार मलकिनिया दिनों रात अच्छा। फोन करत ही है। अच्छा, अच्छा। और बिहाव पहले जब उतना मुहात ही हम, हाँ, हाँ। तो बदियम कितना मुहाई है। तोहार मलकिनिया दुई दुई जगह फोन लगाए रही। दुई दुई जगह का मतलब? मतलब अभी तार अम्मा बतवात रही। कैसे? तोरे मलकिनिया से। अभी हम आए न 1 मिनट भवा, और तू का देखे तू अपने मलकिनिया से बतवात हो, तू का तो 5-6, मतलब आधा घंटा, 1 घंटा बतवात हो। एक मतलब तू गोबरे के बिटिया से बतवात रहे हो। अब तोरे लोग आपन यार दोस्त हो यार, का बताई, तोरे लोग तो जानते हो। अब जानी तो नहीं है भैया, ये तो हम जानते ही रहन, अब आज से नहीं जानी तो बहुत दिन से जानी थे। गोबरे बिटिया हुए यार। लेकिन भैया बतुआत रहे हो, जब बतुआत रहे हो, अब शादी ब्याह तय होइगा है। अरे अब तो ना मरो। एक बात जान लियो। हाँ। चाहे मिर्चा जितना झुराई जाए, लेकिन वो मिर्चा तिताई होके कुछ थोड़ी चला जाए। अरे वो तो सही है। गोबरे के बिटियो बहुत मुहात है यार, हमें तो ई लागत है कि कहूँ बिहावा के बदिया में वह ना हमरे ऊपर दावा ठोक दे यार, जहाँ धन हमारा आधा आधा कुल बांट लिए। तो ले ले है। बैठो भैया, बैठो तनी। अरे बैठी ना भैया, लेकिन अब का बताई तू, पता नहीं कौने मोह माया में जियत हो। तुमका बताई थे ना, वो जैसे हमें हीरा लागत है यार। हीरा लागत है। अब हमारा अम्मा पापा दूसरे जगह बियाह तय कई दिन, तब का बताई, नहीं तो हम पक्का बताई तो गोबरी बिटिया से नहीं हम बियाह करी। लेकिन अच्छा, का जान तो कई लोग से बतवाई थी गोबरी बिटिया। के? हमरे अलावा कोई निगाह उठाए को चौहद्दी 22 पुरवा मौजा गोमड़ी में यहाँ गोंडा बलरामपुर बहराइच फैजाबाद लखनऊ श्रावस्ती कहूँ कोई को ताकत नहीं है हमरे अलावा। अच्छा। हाँ, हमें विश्वास है। तू अठवा लड़के हो, जैसे बतुआत ही हूँ। सात जन का छोड़ चुकी पहले। का कहा था? हाँ, सात जन को पहले छोड़ चुकी और बहुत चालू ही, का जान रखे हो तू। चालू ही? हाँ, और सात माह से तू जखा मन ये आए हैं, दो जने तो हमरे न। सबका तो भाई यार। हाँ। देखा ना भैया, लूट खाए ली सी, 10-10 हजार रुपया ली समय लोग से। नहीं भैया, ये इतना का कह दो, झूठ हुए बाबू। झूठ हुए, वीडियो बना ली इतना भैया। हाँ। एक पर 10-10 हजार रुपया। यही से तू काम बताई थे भैया। तब छोड़ दियो का? हाँ, हाँ, कि तार शादी ब्याह तय है, तू ना बर्बाद हो, नहीं तो ना, अगर जान के तार मेहररुआ ना, तो फिर जान लो ना तार मेहररुआ ही मिली और ना गोबर के बिटिया ही मिली। तब ऐसे चालू चीज से नहीं हम कुछ ना कहते। जाए हमरे मेहरारू लड़के हो जाए, कहते कि मेहररुआ आ जाए तो हमें भुलाए जाबो, यही लिए कहत रही हुए फोनो हमसे अब्बे भैया, हाँ। यही लिए कहत रही। वो गोबरे बिटिया सही चालू ही हो। कुछ मांगिस पांगिस तो नाहीं है? का तरीके तार बियाह तय हुए हो तो कुछ दियो। दुनिया भर मोबाइल रिचार्ज करवाएन। हाँ। अब कहा रहे कि बियाह के बाद का देबो? हाँ। तो हम कहेन जौन मंगबो तौन दे दे, भले तोहरे लोग बताइ दियो भइया, तोहरे लोग के गोड़ पकड़ी, भले बताइ दियो, नहीं तो हमें लूट खाए जात यार। तो अब दिहो और का बियाह के बतिया जौन अब का देबे? अब का फलाने दे, दे झूली है, पकड़ के, अब का दिया? मार दे पंप खोल के ही उन्हों का, वो अगर चालू है ना, तो हमहू कम चालू नहीं है। हाँ। अरे ठीक है भइया, अब तो आज समझ में आओ, तू करो, हम बताइ दिए ना, हमार बतावे फर्ज है, हम कहें चलो गाँव गढ़ी का अपन हुए, अटीदार पटीदार हो तो बताइब जरूरी वही तो हम जब लगाई ओकरे मोबाइल फोनवा भइया ना, गोबरे के बिटिया, तब्बे ओकर नेटवर्क व्यस्त, हमेशा व्यस्त है। रतिया 12-12 बजे, 2-2 बजे मोबाइल काहे व्यस्त है, बताओ। बताई तो है कि तू ही ना आए हो, कई जन कई से फंसाई है। हाँ। हाँ। भले बताए भइया, अब तो हम कहते कान पकड़ के उठित बैठित थे। हम मंगर अतवार हम उनका अब का बताई, कुछ मंगर अतवार उनका हम अब का मुँहा से टेढ़े निकलत है, लेकिन अब का बताई हो? अरे चलो भले बता दो भइया, तोहरे लोग कहाँ रहे तोहरे लोग यार ये? अरे ऐसा है ना, गन्ना देखे रहा। हाँ। जा तो बहला लबो तंग आई। हाँ, साँड़ बहला तो बहुत छछुआ देखे कोई कुकुआत है, तो हम कहते हैं, देखे खरे अरे हम बतुआत नहीं यार, तोरे लोग घर का, तोरे लोग से कौन, चलो, हाँ, तोरे लोग से चलो, ठीक है ना? चले जाओ का। अरे बहुत चालू ही है यार, वो ठीक है यार।